बहुरिया, ला हम झाड़ू लगा ली, ला। रहे दे अम्मा, लगावत तो है। अरे लाओ तो, लाओ हम लगा ली, जा तू दूसर काम कर ले, ला, ला, ला। का करे तू परेशान होबो, रहा हम लगा लेते हैं। अरे कहे तो सुनते ना, कहा थे ला हम लगा ली, जा तू दूसर काम कर ले, जल्दी से फुर्सत पाई जाए। हाँ बिट्टी, हाँ पप्पी, काव करत है? इहे झाड़ू वाड़ू लगावत है और काव करत है? अरे भौजी, भौजी तोहार ठीक है, वही घरम होइहैं और काव करत है। लाओ तनी अपने बहिनी से बतलाई लेई। हाँ बहिनी, और का होत बा? हमहू इहे झाड़ू वाड़ू लगावत है। अरे दुलहिन बाटी, हाँ भले है, वही घरम लेटी ओटी होइहैं, और काव करत होइहैं। हाँ, तबीयत ठीक बा। लाओ भैया से बतलाई लेई। हाँ भैया, सब ठीक बा, ये झाड़ू लगावत रहे हैं। हाँ दुलहिन, बाटी घर ही नहीं दुलहिन, भले ओले हैं, का भय बा, कुछ भय होए ना। हाँ भौजी, हाँ इहे बहारत ओहारत रहे हैं, झाड़ू वाड़ू लगावत रहे, बाटी दुलहिन घर ही में, भले हैं, का भय बा, कुछ भय होए ना। हेलो, हाँ शांति, तू काव करत हो? हमहू कुछ ना करत है, इहे घर ही है, इहे झाड़ू वाड़ू लगावत है। बहुरिया, अरे कहाँ जइहैं, बाटी घर ही है। नाही कुछ भय ना, वैसे लेटी बैठी हुई है। अम्मा ले। ई का हो दुलहिन? ये रिश्तेदारन का लिस्ट है अम्मा, सबका नाम लिख के ला है। जे छूट गए होए ना, वहू से फोन करके बताए दे, हम झाड़ू लगावत है। ये देखे जात है, बतलाए लो सबसे।